अरे बहिनी, आओ, आओ, शिमला बहिनी, बैठो। अरे बहिनी, हम का बैठी, बहुत दिमाग खराब है कसम से, का बताई तुम्हें हम। अरे आराम से बैठो, आराम से बताओ, जौन बताओ को। अरे काहे इतना तो गुस्सान ही दादा, का भय है? अरे दीदी, का नाई भय है? आँ? अरे घरे एक जने बुढ़ऊ बैठा है और एक जने हमरे गए हैं हुआँ कमाए दिल्ली। अब मांग लियो रुपया कसम से दीदी, तो जैसे लागत है हमरे बुढ़वा के या हमरे मर्दे के, दोनों जन के जैसे छतिया फाटे लागत है दादा, हमरे रुपया मांगते। अरे पंचमी आइ गया, हम नैहरे जाए रहा, सर सामान हम खरीदी, तब तो हम जाबे, कैसे चली जाई? ऐसे उघारे चली जाबे हम? अरे नाकी कानी कुछ खरीदे, सब कहिए दादा, अपने घर से आई है, कुछ पहनी ओढ़ के ना आई है, तो कुछ हमें चाहिए कि नहीं दीदी, अपने तो बताओ। अरे लॉकडाउन लाग रहा, नाई कमाए धमाए पाए, रुपया पैसा घर में नाई होई, बात समझो। अरे दीदी, खाली हम ही खेती दादा, हमरे बुढ़वा के रुपया नाई रहा दादा। अब्बे दीदी का कही, अब्बे कहूँ खेत बिकाए लागे, देखो हमरे बुढ़वा का दौरा लेके झोरा में रुपया जात लिखाए मारा, अब हमरे निकनू है। अरे हमार दादा, हमरे दादा मकाओ लाग देख हमरे यहीं घरे कइये रहे। हमार किस्मतिया फाट गए दीदी कसम से। अपने घरे रहन महारानी बन के रहत रहे ना, लेकिन लाई हमरे यहाँ घरे कइके बोर देहिन हमें बियाह कइके। ना खाए घत खाए जाने, ना पहिने घत पहिने जाने। अरे हम तो सोचे ना मर्द हमार कमात है, चलित है, बढ़िया से हमें राखी, लेकिन बहिनी एक एक रुपया मोहताज कइ देते। अरे महीने में हमें खाली 1000 रुपया खर्चा देते। बताओ बहिनी, 1000 रुपया का होई जुग जमाना में यहाँ? तू अपने बताओ। अरे बच्ची, कौनो मेर चलाओ काम, का करबो, इसे सबके ये तकलीफ लाग रहा था, इसे नाई कहे चाही। अरे दीदी, काहे ना कि 1000 में का होता? अब चली जाओ बाजारे, अब 1000 रुपया एक के नहीं बाजारे जाओ, खत्म हो जात है। अब उनके सबके आग लागे बुढ़वा हमरे रुपया पैसा में है, जर जमीनी दादा। अब हम का कही, आवे अब की वो निकनू हमरे गए जौन दिल्ली बैठा है, दीदी, फोन करी वही घरा भर से बतवाई, लेकिन मजाल का वो यक्का दाई हमें पूछ लिए कि मेहरुआ के का हाल चाल, चाहे हम मर जाई बहिनी, चाहे उखड़ी परी, लेकिन वका नाई मतलब है। बस अम्मा दादा से सबसे बतवाई ली, रख दी फोन। कहूँ महीना दिन मा, महीना दिन मा दीदी, महीना दिन गए बात करी थे, कहूँ एक दाई बतवाई। अब पहले, अरे दादा, बियाहवा ना होता ही भय रहा जब हमार दिन के दिनिया, रतिया के रतिया बतवाए, अरे हमार जान, अरे हमार करेजा, तोह खातिर यह कह दिया, तोह खातिर यह कुल देख के दीदी मोहा होई गया ना हम। मोहाए के नहीं दादा, हमें बहुत मोहात है दादा। यह सोची हम बियाह कर लेना, अब दादा यह यक्के सलिया ना बीता दीदी। अब का कही हम तुम्हें, हमार जीव आजिर कह दिन, जीव करे ना कहते घर दुआर छोड़ हम भाग जाई कसम से। ऐसे जरा हमें कचवा दी है तो हम जान लो घर दुआर दिन छोड़ के भाग जाब नैहरे, हम आइब नहीं। फिर अइहे दिल्ली दौरा नैहरे तब वहीं तब बात होई पंचायती में। अरे शिमला बहिनी, मर्द मेहरारू में कुल लाग बाज रहता, ऐसा नाई कहे चाही, ऐसा खुटुर पुटुर हमरहू में लाग रहता, हमरहू एक जने है, डेली खुटुर पुटुर हुआ करता, अब एका खेती का घर द्वार छोड़ भाग जाबो, ऐसे रहा, तहार मर्द बढ़िया है, कमात धमात है। अरे नाई बतवात तो का, पहले बतवात रहा, बेचारा दिल्ली रहत है, काम धंधा बात कैसे बतवाए, तू अपने सोचो ही। अरे काम बूत करे चला गए, नाई टाइम मिला, ना तो एमन कमन माफ करे वाली बात है। भैया लोग, बहिनी लोग, बाबू लोग, सुग्गा लोग, जितना जने सब वीडियो देखत हो भैया, हमरे वीडियो पे आपन खूब प्यार दियो, आशीर्वाद दियो और दिल ठोक के लाइक करो, हमरे चैनल का सब्सक्राइब करो और वीडियो का खूब ज्यादा शेयर करो, खूब ढेर प्यार दियो, अपने भाषा अवधी का खूब प्रचार प्रसार करो।